बतियावा। का दिक्कत है माई तोका? बहुत खांसी है, जुकाम है, बुखार है। कतो दवाई उवाई ना ले रहे एकरे पहिले? हाँ, दवाई लाए थे, आराम ही नहीं होत। जितना जने अइहैं हमरे किहाँ, पहिले 20 जगह दवाई लइ लइहैं, ना आराम होए तब अइहैं हमरे लगे। एकरे पहिले एका पैसो कहाँ हियाँ धइ दे, एका पैसो ले रहा ना उड़ गए तो कहोगे। आ तब अइहैं हमरे किहाँ दवाई ले, एकरे पहिले ना आवे कहा। नहीं, केहू ऐसे बताई से बढ़िया डॉक्टर हाँ, तो मनई अब ऐसे अब जानकारी में ऐसे 20 जने के बताओ दो, जौन कि एक नंबर की दवाई देत हैं। ठीक। खाली खसिया आवत कि और कौनो दिक्कत है? नहीं, खसिया आवत है, बुखारो आवत है। सीरप उरप पियत हो कि नहीं? नहीं, पिए वाली दवाई तो नहीं पियत है। अरे यार, फिर इनका लगावे वाली पियत ही। इनका लगावे वाला दे दी? हाँ। है तो लगावे वाला। हाँ, ये दोनों ट्यूब ले। एका का करके जान दिया है? ये जौन ई गोड़ के तराऊ होत है, एमा लगाऊ और चनौरी में लगाऊ। और बीसों नहे में, तो मतलब लगाए जाऊ दू ना तीन दाएं। हैं? एका खाए हो कि ना, नहीं खाए हो लिया। माठा ओठा पी ले इहाँ खूब। का हमरे कावल भया जौन माठा पी? नाही, इनका माठा ओठा ना पिए के है, इनके हम खांसी की दवाई जौन अब देत ही, उहे लगइहैं। अब परहेजवा तोका बताइ देत ही कि एमा तोका जैसे काव काव खाए के है तोका बताइ देत ही, उहे तना खाऊ, बाकी कुछ खाऊ जिन। एमा खाऊ कैथा, कैथा मतलब जितना खाए पाऊ खाऊ, कैथा खाऊ और ऊ खाऊ। ई सुबेरे उठते मान, दतुन करते मान, अमरूद, केला, हाँ, ये सब खाए के है, हैं? तो डॉक्टर, खोखी आवत या बुखार आवत, ई सब तो ठंडा चीज है, सब बात है। सब अपने जानत यार, फिर काई ले हो तू, का करे हमें लगा चली आऊ। ले, अब दे दे दवाई। ए, सब जनी यार, अब देखा, कौनो चीज जब बतावे के चाही, ओकर इनका खुदे समझे के चाही। अब यार, इनके गलत बतउबे। तू करा, जब, बन जाते हाँ, हैं। जब जितना कहा थे, उतना परहेज करा, उतना खा, जब ना आराम होई, फिर हमका बताऊ। ठीक। वैसे जियाँ जितना जने के दवाई दे दी, दोबारा लौट के ना आया यहाँ। ठीक। एका जान लिया। ठीक। चला, ठीक है, तो पैसे बता देते ही हैं। ए, डॉक्टर, डॉक्टर। हाँ, का बा? अरे देखा, इनका सांस बहुत तेज फूलत है। देखा, देखा। शांत, शांत रहा भाई, तनी देर में छुट्टी पाई जाबू, परेशान जिन हो। अरे ऑक्सीजन लगा दे, देखा सांस बहुत तेज भागत है डॉक्टर। कंपाउंडर, ऑक्सीजन लावा, लगावा इनके पटाक से। लगा दिया है भाई, जानता है। 150 रुपये दे तू, तोका इनके देखी। डॉक्टर देखा इनको गोड़े 150 रुपये दे, जा, अब तोका दोबारा आवे के ना होए। ठीक। हाँ, जितना कहे यही कैथा वैथा भुलाऊ जिन। हाँ, खाए रहबू तो आराम रहे। अरे डॉक्टर देखा जल्दी भाई। कंपाउंडरवा कहाँ गई? लाओ जल्दी ऑक्सीजन लगाओ। देखा सांस, सांस बहुत तेज खींचती है। ये सुइयो लगावे के है यार। चला पकड़ा। तेरे सुइया लगावे के है। नहीं, ये पकड़ा ही का भाई, दू जन पकड़ा। मास्क हटाई दी। हाँ, मास्क लगा, हटावा। अरे यार रे। अरे यार, हो, हो। बस पकड़ा, पकड़ तू, तू लिया के आया, यहाँ पर पेशेंटो नहीं पकड़ सकत क्या? पैंट तो खोले तो। अरे राम। पकड़े रहा। हाँ। बस, बस, हो गया। बहुत हिला दिला यार। बस, शांत रहा, बस, अब तू गया। हाँ, बस, आराम हो गया। अब दिक्कत ना है ना, बस तनी देर में तू भले हो गया, जाने। जियत वो रहा, अभी जियत, हाँ। अबे जियत, हाँ। देख ला, मर जाए ने, हटाया बे यार, दूसरे को लेटावा गया है, बेड रोकाए पड़ा हाथ 5 दिन से। देखा गैन का। ये तो निपुर गैन। गैन? हाँ। हटावा। कौन सुइया लगाए रहा? मरे वाली। हाँ, तो फिर क्या है, दवाइया लेके मरे वाली सुई लगा दी। अरे यार, हमका तोहका यार, बेडे क चार्ज लेके आए, मैं पैसा लेते इनका हटावा ही नहीं, 15 दिन ही पहुँचे रही तो एक मने से हमका तोहका पूर होई क्या है? हटावा इनका। कंपाउंडर बुलवा, एक बार छुड़वा के ले जा, दूसरे के लेटावा क्या है? कंपाउंडर नहीं आया, छुट्टी कर दिया, का हुआ है? इनके सारन के ये तनख्वाह ले। पैसा ए, लौंडे, हट। करते हैं। मनई मारे रहत हियाँ आवे के ना चाहिए। ओकर कंपाउंडर ना करवा दिया तो।